No, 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 no. अरे भैया, एलआईसी करा ले। अरे यार, तोरे सुन यार, गजब मनई यार, हगा मूत पहाड़ करे यार, एकदम यार। अरे यार। हाँ। जिंदगी भर जाए कर काट एलआईसी कइ पाउब कबो जिंदगी में। अरे यार, काहे ना कइ पावा जाए यार? का घंटा कइ पाउबा? बतियाए ना जनता ढंग से। अरे यार, तो एमा हमार कौन गलती है? गलती सीधा है, जब बतियाए ना पाउबा त के करवाए एलआईसी तुमसे? एक काम करा, अबकी तू बतियाया है? नाहीं भैया, बाबू साहब, ई तोहरे काम है, तू आपन काम खुद करा। अरे यार, तो कैसे ठिकाए? अच्छा, फिर ना, हाँ। चला, अबकी दोनों जने बतियावा जाए, हाँ? हाँ, हाँ, देखा, हम कैसे टप से ठिकवाए दी थी फन में। हाँ, ठीक है, अगर बढ़िया से सेट हो जाए ना एलआईसी, हाँ, हाँ, हाँ। तो तोहार प्रमोशन जरूर करवा देब, हाँ? हाँ, तू प्रमोशन करवा के बाबू साहब उनके उखाड़ ले, हम उखाड़। अरे, तोहार पक्का प्रमोशन। अरे, उखाड़ ले यार। उनके कहा था एक को आज हाँ, ठीक है, चला, चला, देख ली थी। ए भैया, ए, रुका हो। का बा हो? अरे, हम भी प्रचार करते हैं, देख। अरे यार, एकदम से चूतिया है का? अरे, अरे यार, एलआईसी वाले हो भैया, एलआईसी वाले हो भैया। मैं कही दी था। अरे यार, ये तो सुन बकवास। अरे भैया। No, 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 no. अरे भैया, सब्सक्राइब कर दो चैनल को। तो जिसने भी चैनल को सब्सक्राइब किया उसको जय हिंद, जय भारत और दिल से सैल्यूट। ये इस तरीके का सैल्यूट। जिन्होंने भी सब्सक्राइब कर रखा है और जिन्होंने नहीं किया है, कर दो। ऐसे करा लिया। अरे यार, तोरे सुन यार, गजब मनई यार, हगा मूत पहाड़ करे यार, एकदम यार। अरे यार भैया, करा लिया एलआईसी यार। यार, का समझाई तोरे सबका यार, हियाँ कुल्ला ना उतर दिया तोरे सुन, और एलआईसी करवा ले, का करवा ले, जा यार। अरे भैया, तोहरी तो बहुत फायदा है यार, बताई। यार, तोरे सुन यार। अरे यार भैया, एक के डबल होता है, जानता भैया? अगर साल भर में ना 15,000 की, 15 लाख है, 15। जानता है? 15 लाख अगर तू जमा करता है ना, तो तोहार साल भर के 30 लाख रुपया मिले फिर यार। हाँ। हाँ भैया यार, तहार सब स्कीमिया समझत है, लेकिन यार कुल्लो यार उतरती ना ने यार। अच्छा ठीक बा, पर स्कीमिया तहार हम बदियम समझ लेबे, लेकिन कुल्ला उतरती ना, भाग जाए यहाँ से। जा यार। अरे यार भैया, करवाए ला यार। ए, हाँ। इनका पूरा स्कीम टोटल बारीक से बताओ। देखा भैया, 15,000 रुपया महीना स्कीम है। 15 है, वो कितना है? 15? 15 लाख है यार, 15,000 ना है, दिमाग खराब करे है। हाँ, 15 तब तो यार, जब मर जाइए ना, तो डबल हो, इनका 30 लाख रुपया मिले यार, समझता तू ना, ए? समझा तो यार, लेकिन अम्मा यार, मरे वाली बात तो पहले लाई देता है। अरे यार भैया, मरे में तो ज्यादा फायदा बाटे, मरे के बाद डबल मिलता है। लेकिन भैया, हमें मरे वरे के ना, नहीं, हमें ना चाहिए भैया, जा यहाँ से, जा, जा, जा। अरे ना यार, बहुत फायदा बाटे। फायदेमंद रहबा। जा, जा यार। भैया, इनका ठीक से स्कीम बताओ यार, समझत कम बाटे थोड़ से। महीना के 15 लाख रुपया तुम्हें जमा करे के पड़े साल भरे में, ठीक है? ई तहार 20 साल बाद तुम्हें जाए के 15 लाख जो ना 30,000 हुई जाए। और 30,000 जब तू मर जाबा तो मिल जाए, और अगर ना मरबा तो तुम्हें का जमा अरे ससुर दास नहीं के 30,000 ना, 30 लाख। 30 लाख रुपया जमा करे के पड़े, मतलब तुम्हें। महीना में ना? हाँ, महीना में तुम्हें 1,000 रुपया जमा करे के पड़े। काव काव लागे, साल भर में 15। काव काव लागे? काव काव लागे? यार जानता है? हाँ। इनका पूरा डॉक्यूमेंट्स बता दे, काव काव लागे, कौन देखा कौन सी भैया, बताओ यार। आधार कार्ड लागे, पैन कार्ड लागे, ई कार्ड लागे, ऊ कार्ड लागे, हे कार्ड लागे, फलान कार्ड लागे, जौन है सब लागे, और तीन ठी फोटो लागे। हाँ। तोहार लागे फोटो। हम तीन फोटो के के लागे? देखा, तीन ठी तोहार लागे, तीन ठी तोरे मेहरारू के लागे। अरे यार, चूतिया है का एकदम, तीन ठी कहाँ लागत है? तो? एक ठी इनके लागे, एक ठी इनके मेहरारू लागे। देखा, बड़े साहब हो, तू ज्यादा जानत है, तू समझावा। हाँ, तो जानता भैया? हाँ, बताओ। एक फोटो तोहार लागे है, हाँ। एक ठी तोरे मेहरारू लागे, हाँ। एक ठी तोरे बाबू के लागे। हाँ। तीन फोटो लागे। मेहरारू के ना लगवाई है, दूसरे के लगवाई है तो? अरे यार, बहुत पटाए है। नहीं, यस, कौनो बात ही ना है यार, पटाए वटाए ना ही। मेहरारू के लगाए देब ना, तो आधा पैसो ओकरे पे चला जाए। अरे यार, कैसन मनई है यार, अपने मेहररुआ के पैसवा ना दिए चाहता है। दूसरे के लगवइया है। हाँ। तो मेहररुआ काहे ना लगउबा यार तू? नाही यार। हाँ। पूरे लगउबा यार, हैं? चला ठीक बा यार, बहरवा बे आवत है। अरे तो मेहररुआ के नंबरवा दे दे हमें। अरे यार, तार फिर छिनरपन चालू होइ गया। चार रात में छिनरपन करे लगा था। अरे हमका डिटेल में सब कुछ बतावा करी। तू यार का करबा मेहररुआ का नंबर? अरे तोहरे मेहररुआ से हम, मतलब डिस्कशन करा करबा, इन्फॉर्मेशन देबा, जौन कुछ अपडेट आए। हाँ, हाँ, ठीक है। बतावा करबा। तू बतावा यार, बड़े साहब यार। हाँ यार, ठीक है, नंबर अगर याद वाद हुए ना तो दे दे यार, इन्फॉर्मेशन सब दिया करिए सब। अच्छा चला ठीक है, तार स्कीम सब समझावत बा, लेकिन चला हमें कुल्लो कइ के आवे दिया। अरे यार, मारे हाथ में नरक कट रहा है। चला यार, जा, जा। अब आए भैया, जा, बैठा यार, इंतजार करते हाँ, जा, जा, इंतजार करते यार, चला यार। चला यार, जा, जा। अरे यार, गाँव वाले सारे सेवित रहा ना देता है, एलआईसी वाले सारे सेवित हगइ ना देता है। का नी कहाँ से एक एक सारे आवत रहत है। हैं? अबही के यार तनकी पेटे में आराम मिला। चल थी सारन से चुप्पे में बताओ ना, भाग जा। ऐसे दिन आ गया हो, लेटरिन सेटरिन करत आदमी, कुल्ला सुल्ला करत आदमी, मजा आ जाए, करे के पड़ता है। अरे यार, का करबा, करे के पड़बे करे, एलआईसी करे कहाँ जाते हैं, तो मिलत नहीं है, तो का करा जाए? हो, ऐसे दिन आ गया अपने सब। कितना गिर गए हो? अरे यार, का बताई, क्यों मिलते ना यार, यहाँ गाँव देश में तो कुछ वैसे समझ में ना करते एलआईसी मतलब। अच्छा, चूतिया हुआ का मतलब है? मगर का करें, सहारा धोखा दे दिस तो नहीं, का करें? हाँ, ये तो विश्वास, भरोसा उठ गया। वो जमाना रहा। लेकिन एक बात ये, भरोसा सबके अंदर लावा जाए, एलआईसी खोला जाए सबके यार। खोला जाए हो सब। जाने मालिक, अरे बाबू साहब, अगर हम तू ना जिंदगी में अपने एक ठी एलआईसी कइ लेहा, तो गुलामी बजाउब बाबू साहब तोहरी। अरे यार, यस बात यह है। और का? अरे यार, ओका देखा बाबा, भाग बा यार। अरे यार, इहो चला गवा। मुर्गा फंसा रहा, इहो चला गवा, बतावा ले। कहो, कैसे जिंदगी गुजर बसर होए? चला यार, करे तो है, चला अब दूसरे केहू फेर आ जाए। चला अब कहूँ। का करे, यहाँ गाँव देश वाले कुछ समझते ना है यार, एलआईसी मतलब सब बाबा जी के घंटा समझे, इतना देर से परेशान है। का बताई, चला यार, हेरा जा दूसरे गाँव। गाँव में। हम काहे तो जो बड़ा बड़ा बात है। बाटे न हमारे भैया। बुलाओ, बुलाओ यार। अरे बड़के भैया, क्या हुआ यार? का कहता है? पता ना, का कहता है? एलआईसी। एलआईसी कहता है। एलआईसी यार। एलआईसी। का भी चला दे। का पता यार, बैठा यार, बैठा। भैया। नमस्ते। ए भैया। भैया, हम एलआईसी एजेंट से आए। तो हम का करी? भैया, तो यार, हमें सुन, भैया, बताओ, बड़े साहब। पहले बैठा यार। भैया, चुप रहा, पहले बात सुना, बात सुना। बैठा। भैया, देख, लगे। जा। नहीं, तू जा, ए, रुका रहा, नहीं, बातचीत सुन ले, चला जा, हगी मूत ले, अबे, यार, हरदम तो हग मूत में करत यार, यही बैठी। नहीं, नहीं, इधर बैठा, इधर खड़ा हुआ। हम इसको पकड़ी प्यार से चार आदमी बैठा रहा, कैसे नहीं आ रहा है कि दादा, इनके संस्कार नाम की कुछ चीज है कि नहीं? अरे, ना भाई, यहाँ बैठा, यहाँ, यहाँ। हाँ, ठीक है यार, ठीक है। यार, बात करा, जल्दी टाइम ना दिया हमें। जानता भैया, हाँ। हमें सब एलआईसी के एजेंट होई और तहार एलआईसी खोलवावे का है। हाँ। ऐसे एलआईसी के बीमा करवा ले, हाँ? स्कीम बताओ तुम। बताओ यार, देखा, बताओ। महीना के 15,000 रुपया तुम्हें जमा करे, नहीं, 15। अरे यार, काहे तार दिमाग उड़ जात है? 15,000 रुपया नहीं। बाबू साहब को समझाओ। जानता भैया, हाँ, बताओ। तोरे लिए यार बहुत फायदेमंद है। यार, फायदा नुकसान हमें बताओ, हमें नहीं करावे का है सब, ठीक है? अरे यार, भैया, ज्यादा है। सुनबा यार बतिया, ज्यादा कुछ ना लगता, महीने के सिर्फ 1,000 रुपया लागे है। इतना रुपया पे ना मिलेंगे। बतिया तो सुनबा, 1,000 जमा करता है, हाँ। साल भर में तार 15,000 रुपया होए है। हाँ। 15,000, 12,000, 12,000 यार। हाँ। दिमाग। 12,000 रुपया होए हैं। 3,000 बोनस हो जाए तहार। हाँ, 3,000 बोनस। 15 हो गए। 15,000 रुपया होए हैं। ओकरे बाद तू है 20 लाख, मतलब 20 साल तक का, 20 साल, 20 साल। जमा करे के पड़े। अच्छा, तो का का लागे हमें? जानता भैया? हाँ, बताओ। तू ही बता दे यार। अरे बड़े साहब, अच्छा, हम बता दिया। देखा भैया, ये हमार आज दू ठी फोटो लागे, आधार कार्ड लागे, और ई लागे, ऊ लागे, सब लागे, ठीक है? और तोहार मरे के बाद में तोहरे, मरे के बाद में तोहरे 30 लाख रुपया मिले साल भरे में। अरे यार, तुहे कितना बार हम समझाई, 30 लाख रुपया में 60 लाख रुपया मिले यार तुम्हें। साहब, तुहिन बताओ। हाँ, तो 60 लाख रुपया तुम्हें मिले, जानता है? हम कुछ कराना, बताओ हमका यार। ए यार, सुन बा, हम तो सदिया तार होबे कि नहीं? नहीं बहन, ना देता। सदिया ना होबे? तो यार, का बोला जाए? छोट भाई आया क्या? ये तार छोट भाई हुए? हाँ, नहीं हुए। एक कही दे, वारिस बनाइ दे। वारिस इनका बनाइ दे। हाँ। यार, वारिस ना कराऊंगा, दिमाग ना खराब करा। अरे, अरे, तुम्हारे यार, फालतू में मरे के बदले में का काम होए? केतना समझाओ यार, 60 लाख रुपया मिलत यार, मरे के 60 लाख रुपया मिले मरे के बाद में, एलआईसी करवाई ना। साहब, हाँ। इनके एलआईसी कही दे, मरे के ए, हटा यार, ऐसे बैठ, बैठ, बैठ। अरे, तो दस्तखत करा है, है ना? भैया, है, पेन दी? तो दस्तखत भर दे। हाँ, साइन करो इनके फट से। हाँ। कह दे, कोनो दिक्कत ना भैया। नहीं, हम ना कराओ यार। अरे, रुक बा, बड़का भैया। कह दे, कह दे। हाँ, फट से साइन कर यार। अरे, मेरे सपना है ये चीज़। अरे, मर जा, कौन मतलब है? काटो दे साहब, काटो। अरे, हाँ, काटो। काटो दे जा, जौन अपडेट आवा करे, हम फोन करके बतावा करबे। ठीक है, अरे, साहब, चलाते हैं यार, साहब। अच्छा, वो यार, हाँ, सॉरी, सॉरी। ले यार, एम नंबर बा हमारा है। ठीक बा, ठीक है। ये जैसे चाहिए, वैसे हम फोन करा। ठीक भाई। चला, अब चलिए। कोनो इन्फॉर्मेशन चाहिए ना, तुरंत कॉल करे, हाँ? हाँ, ठीक बाटे, ठीक बाटे। तू का करवा चाहिए? चला भैया, यार। चल, फिर से। हाँ, चला। चला यार, जल्दी चला। नमस्ते भैया। और भैया, का करता है? बस ये टूटिया पहले खुलते ना ना भाई। अरे भैया, हम एलआईसी एजेंट होई। हाँ। और आपको बीमा करनी है भैया? बीमा करनी है भैया, तो करवा लिए। भैया, भैया, हम पढ़े लिखे ना है। तू जनता ना? तू जनता ना? देख, सारे धिच्चड़ गवार अनपढ़ साले के चूतिया हुए एक नंबर। इनका का समझावा जाए? अरे का पता, आधा घंटा से कहाँ तक खोला था, ये सना खुला साले। क्यों ना खोल पाता है यार? ये अनपढ़ गंवार है भाई, अपने सबका ले डूबी है, चला कंपनी ले डूबी है, भागा। यस खुला था, लिया। चल ठीक है भैया, हे यार, चला। मार दिया इनका, तुरंत एलआईसी हो जाए। भैया नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते भैया। अरे यार, कहाँ उनके टमटम जाता है? साइड में बैठा यार। भैया, समझदार बात है। कहाँ बैठी यार? भैया, भैया, तो कैरेट पलटले पर बैठल है। कैरेट पलटले। यार, देखा इज्जत किया था यार। अरे यार, काफी समझदार दिखा था यार। हाँ भैया, हम भैया। हाँ, अच्छा, बड़े भैया, तुम बताओ यार। भैया, बताओ। बता। अरे साहब जी, बताओ, यहाँ पे बताएं। भैया, हाँ भैया, बताओ। हमें सब एलआईसी के एजेंट ही। और आपका एलआईसी खुलवावे का है? यार, एकर का एलआईसी? यार, अब ये हमें सब एलआईसी के बीमा करते हैं। भैया, खोलावे तो है, लेकिन रूलवा तो बतउबा कैसे का है? अरे यार, बहुत प्रॉफिट आए है हमार। प्रॉफिट बतावे हमें। तो यार, आप बहुत मेहनत करते ना खेती में। बहुत इससे ज्यादा लाख गुना प्रॉफिट है हमें एलआईसी में, जानता है? यार, इनका पूरा डिटेल बताओ। देखा भैया, डिटेल यस है। 2 मिनट रुक जा भैया, सबर कर ले, जिंदगी करत करत मर जाबा। और हमरे यार, कंपनी के बात, हमरे जोन कंपनी एलआईसी वाली है, सब कंपनी केवल जीते दिए थे, और हमार कंपनी मरे के बाद मुनाफा दिए थे भैया। बहुत जानता भैया। हाँ? जीप ना दे। जीप दे। जीप तो देबे करे। मगर मरे के बाद मरे के बाद ना। यार चुप रहो, मुँह कुछ बता देबा। मरे के बाद ना भैया डबल फायदा बाटे। अच्छा। हाँ, एक बार फिर से बताओ कितना का प्रॉफिट है? ये में तहरा आधार कार्ड लागे, पैन कार्ड लागे, ड्राइविंग कार्ड लागे, पैन कार्ड, मतलब जितना का, अरे सब कुछ छोड़ा यार, पता करें इनके बियाह बाबा की ना है। भैया कुछ दे बाटे? नाही। अरे यार, ये गाँव में सब रड़ुआ है का? चला यार, छोड़ा, ये मत हटावा यार। इतना देर से मैं काम फंसाए रहे। यार भैया नमस्ते, सॉरी आपका इतना अरे चला, कौन सॉरी, चला, चला जा। ऋषि, ये पंडित जी क्या बोल रहे हैं? कह रहे हैं कि मुझे तुम्हें जिंदगी के सभी खतरों से बचाना है। फिर तो मेरी लाइफ खतरे में है, क्योंकि जो कॉकरोच से डर जाए, वो मेरी क्या रक्षा करेगा? वह कॉकरोच छोड़कर तुम्हारी पूरी लाइफ एकदम सिक्योर है। स्मार्ट लोगों की क्लियर है प्रायोरिटी, बाकी सब बाद में। फॉरएवर वाले रिलेशनशिप से पहले एलआईसी।